अम्मा। हाँ। ये तो खाली बहुत तेज भूख लागी है। चला जाओ भगवती गाँव ना, एक कलछुल मंगाए देबे हियाँ से। लकड़ी एको बरत ना है, लकड़ी चीरे कहे नहीं आया हियाँ ढूंढी का। बात तो अच्छी है दूसरी। कहाँ बा एक ठी दू ठी? बरत है ई। अच्छा, ये तो खाली जाते हैं। नहीं जा, चला जा, जा पहले लकड़ी लेके आवा तो देई। बैठे बैठे चापे के है बस है जगाड़ू का। पेले बरे बहुत तेज है, लकड़ी के बरे नहीं। ना जाब जा। काहे ना जाबे? तो एक देबू तो जा। ना देब, जा। जा लेके आओ लकड़ी तोड़ के। जा। जा के बगिया में चले चीर लावा। ठंडी में केहू होए ना। जा, चीर के लेके आओ तो पाउबे खाना, नहीं खाना ना पाउबे। चाप चाप भाई साहब, हाँ, हाँ, घूमत हाँ बस। अपने बगिया में जात है, लेकिन हमका बना के रखे रहो। हाँ, जा, अउबे तबे पाउबे, बिना लकड़ी लेके आए देब ना। जा। आए आज खाना पाउबे ना। चला जा यहाँ से। कहते कमाई दे दे, बना बना चापे के दे, बस एक ही मांगा तो देत नहीं, आ जात लकड़ी तोड़े हमको भेजत नहीं। जात लेके आई देबे। लेकिन अकेले जाओ तो भाई मारा जाओ, कतो तो हो बीती है, मैं के बुला ली फोन करके। हेलो, सजीवन, कहाँ बाटे हो? आवा है निमी के तरह मिला यार, चला क्या लकड़ी तोड़ा यार। अरे भाई, अम्मा हमरे बहुत गरियावत हैं यार। कहत यहाँ भगवती घर, वही जगह तो पेले के नदी दकाओ, दकाओ यार, ठंडी में जानता है ना, घर बिगड़ा जाते यार, चली जाए। हाँ, जल्दी आवा। उनका कर लिया है, का ना रजवा का, ठीक है? ठीक। अबे लौंडे। हाँ? ये बा कुल्हरो कहाँ लेके जाता है बे? ये कुल्हरो तो आना बा। फिर क्या गया? ये आट लकड़ी बेटा लो है, कुल्हरा या तो आना बा, ठीक है? ना तू एकर ले जा, हमरे घरे दे आया। तोरे घरे का बा धया आई? और का? अच्छा काका धया आओ, जाते हम एक एक खूंट चिरे क्या हमका। नहीं जानते का होए? हाँ। अरे अपने घर में पेले के ना पाओ, खाना कुछ देत ना हमरे अम्मा। भले ना तू पेले के पावा। अरे तो यार खिचड़ी यार ढोनी तिलो बनता, कुछ देबे नहीं कहीं, अच्छा, चीर लाई। बबरे खूंट चीर लाओ। हाँ। और तावा भरे के हमको लकड़ी दे हे। ठीक है। ना दे हा तो फिर तो खटिया खड़ी कर दे, बिस्तरा गोल कर दे। नहीं, नहीं, दे दे, छोड़ दे। हाँ। लेकिन ढेर ना दे। अरे हाँ, तापे भर के दे, हाँ, बस। ठीक है। इतनी देर से लखत है, अबे कोनो आए नहीं यार। आइए हो। इतनी देर से लखत है तो सब का हम। का करी यार, कुल्हरिया ना मिलत रही, हेरत रहे हैं। यार, बहुत समस्या है घरे मेरे। का भा हो? अम्मा मेरे को खाना ना देती हैं। ये का है? कहा कि यहाँ जा लकड़ी चीर के लेके आओ, दुई लकड़ी बची है, जब तक लगे तो देब ना तोका। चला यार, वहीं यहाँ देखे एक जगह। और नहीं बताएं कहेंगे कि खोद खोद खोदे का चली जाए। हाँ, चला वहीं, वहीं ना कोहरा पड़ा है, चला वहीं काट लीजिए। हाँ, चीर के लेके आई जाए, क्यों देखे ना, वैसे ना ठंडी है। कहाँ चौके लाल, कहाँ जाता है? ऐसे तो कम चौके लाल दिखाता है। हमारा नाम राकेश है, राकेश का कर, ठीक है? ये मजाक करते हैं। मजाक करता तो हम भौजी लगी का? लेकिन तोरी खाना भौजी लागा। अच्छा बताओ तो हम कहाँ घूमता? गोली खेलते हैं। डपोंग ऐसो यह गोली खेलबा दिन भे। इना चली मैं साथ चला चिरवाली। कहाँ चिरबे? वही बगिया में। चला। चल तो ढोया ठीक है? ठीक है। हे यार, तैं सुना, सली हमके दे बहुत जरा तैयार है। कुल्हरो पकड़ा। लाओ कुल्हरो। चला, ठंडी खा के। कहो, हाँ? एको झुरान है यार कुछु? यार, ये देखो। हाँ यार, ये देखो, तो है यार। हाँ यार, ये खुद हुआ है ना? चला, चला कर। नीचे जाके जान टूटिन जाए यार। चला चेक करा देखा। चला। ये भाई, ये टूटे ना। काटे पड़े। ये काट डाल साले का। अरे यार, नीचे का जान टूटिन जाए यार। चला इधर और देखा। चला इधर देखा। ये भाई। तो यार, लगा काटे पड़ेगी। चला काट डाइए, ना हाथ में लोशन लाग जाए ना। कल्लू का पकड़ा तो साल हमारे। ओके, तू मारे खेत हम हटबे। हे राज, हाँ। यहाँ आवा। हाँ। सबको ना एमो मुँह छिटक जात जा। हाँ। जेके पेरा ना अगर आज बताया ना, बहुत तेज हुले जान ले। ठीक है। ठीक है? ए शिवा, जाओ कोई सबको जा लखे रहा है। उनसे काटते हैं। चलो। कहो सजीवन। हाँ? यार, ई बेटवा सरके लागे यार। सरकत है? हाँ यार। हाँ, तो हम थूक लगाइ ले। थूक ना हो तो भाग लेबे पर। लगा लेबे ना सरके। हम थूक ना, पहले तुम थूक दे यार। हाँ। अरे सर, हाग दे पूरा। छी। अब ना सरके, चला, पकड़ा अब। ना है, पहुँच ले, भक। चला। अब ना सरकत है ना? नहीं यार। अरे बगियो में कान क्या खट खट होत है? कौनो लकड़ी काटत है का? अरे। सजीवन हो। हाँ। अब देखा तोड़ डावा यार। चला देखी। चला। टूट गया, देखा तो है। इतनी लाग रही। लौंडन को बुलाओ, तुरंत छिला ले चले। ए राज, ए शिवा, सबको भाग जाओ, जा। आओ जा सबको। चला। चला, का उठाओ, चला। हाँ, उठाओ। अरे, बहुत गर्म है बे। उठा लो। अरे, इधर। का भा हो? कैसी पूँछ काटे है? रखा हो तो। ये का यार लकड़ी? बताओ, बगिया के का है, क्या जानता है? बगिया उनके अटे। ये का है? हमार या बगिया। त का होई, ठंडी हमसे काट लेती कहो। ठंडी में काटे, बिना पूछे काहे काटा है? एका पेड़ लगावन, गांड फाट गया थे का नहीं जानता है? अरे का तू लगा रहे तो दादा लगाए रहो ही ना, उनके फाट गया हो, जा, जा, देखो ना। दादा बात लगाए रहे, उन्हीं के बेटो हम ही। चला ठीक है, कोनो बात ना, हमके लग जाते, बहुत ठंडी पड़ती है। नहीं जाते लकड़ी। चलो, काहे बरे? उठाओ यार, ले चलो। चला। कैसे ना जाए? लकड़ी बिल्कुल न जाए। पहले तू काहे मारत है, का बतावा? लकड़ी का हमरे जाए। घर ले पहुंचावा। तोरे घर ना जाए, मैं, रुक बे, उठा। अरे फिर कहा था लकड़ी ना जाए। मैं नहा हमसे करे जाए तोरे घरे? लकड़ी ना जाए बिल्कुल। ना, चल, चल घर जा, चल। चला। चल। हाँ। उठाओ, चल। का करी है? नहीं माने रहे, कहा कहीं लकड़ी ना जाए। ए बे, ऐसा ना मानी है। हाँ। एक काम कर। हाँ। ठंडी में कोई देखत ना बा कोहिरे में। ई मन के तो गिरा के पेला जाए। हाँ। चल। हाँ। अरे, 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 बस कर, बस कर, बस कर। चल भाग लेंगे का? मैं भाग लेंगे। अब मर जाऊंगा तो बेटा। हाँ। हाँ, तू ढेर है ना? जौने दिन हम ढेर हो, वो दिन तोहार गांड ना तोड़े, हमको पता है। जा, जा, चार को चल ले, जा। ए, ले चल हो तू। जल्दी करे, जल्दी करे। हाँ, आया, मारा कुल्हरा गांडिया डाले तोरे हम। मेहनत हम सबे करी, ओकरे बाद लकड़ी ले जी, बतावा ले, ठंडी में। कहो। हाँ? अभी लकड़ी बांट लेब, तब अब हियां जाए आगे। कहो? हाँ। बंटबे कैसे लेकिन यार? एका काट के यार आधे आधे। यार काटा जिन भाई, देखा हम तो बताओ तो ही। हाँ। हमारे घरे मजबूरी है, हमका ले जाए यार एका। मजबूरी का था कि यार मेहनत करे यार, फोन करके बुलाया है। अरे यार भैया का ए, चौके ललवा। एका हम लग गया। हम लग गया। लग गया। एक तो कुल्हरी मारे के नानी। एका रुका, हम काट देता ही, आधा तू ले जाए, आधा हम। यार, तू मेरे घरे मजबूरी समझत ना है यार, तुझे ले जा भैया। का करे बुलाया फिर? अरे यार, अब ना बुलाओ बस। गौशाला चला, आप फोन करबे ना। हाँ। अब अउबो ना करब, तू अकेले जाबे कुल। हाँ जी ना, जब ठीक है, ले। मजबूरी है, हमारे अम्मा हमको खाना ना देती यहाँ तो। सारन हमने मिले भगा दे है यार, हमसे उठे कैसे लेके नहीं। अरे बा। घरवा कैसे ली यार? का बा भैया? कहाँ रे? लकड़ी कहाँ पे है? लकड़ी भैया वहाँ के काटे। तो साले हम मना कर रहे हैं। समझ नहीं आवत रे। अरे यार भैया। तू जो ना लंठाई का था हमेशा, हाँ? बतावा, अकेल पाए रहा, अकेल पाए रहा, अकेल मारे रहा, हाँ? डंडा मारा, डंडा। हाँ? यार भैया गलती हो गई, अब ना मारब बस। इनका पकड़ा दिया, कुल्हरवा बेटवा गणिये में डाल दिए इनके। यार भैया कहा तो अब ना मारब, नाम तो तोला करिए तोरा। तो तब आइनवा तो बहुत टटाने हा। तो तब यहाँ अकेल रहे, हम ढेर जन रहे, अब तू इनका लिया क्या गुंडा का? काहे तो जो ना भाई लिया का होता है, रुका रहा। का लिया क्या था? अकेला ही हमसे मारा था या मिलबे, तुम दू, तुम मिलबे ना, बताओ तो का? हाँ, देखी थी। तू? हाँ, लग जाबे। ना मनबे तू? ना माना। ना मनबे? मेहनत करे ही कोनो मजाक का? मेहनत करे हा, पेड़ तो हमार हानि। पेड़ तोहारा कुल्हत हम चलाए रहे हैं, तू वहाँ चलाओगे रे? अरे, तो हमसे पूछे रहा, कुल्हत चला रहा तू? ठंडी में कुछ पूछा ना जाता, ये हो, ठीक है? अरे! ना भाई, ना मानो। भाग जल्दी से। ए भैया, हे, कहाँ ठंड में भाग जाता है यार? कम से कम वीडियो को लाइक कर दे यार, चैनल को सब्सक्राइब कर दे भैया। अगर वीडियो अच्छा लगा तो कमेंट में बता दे भाई कि हाँ, अच्छा लगा है। आप सब इतना मेहनत करते यार भैया। नमस्ते। तनी ज़्यादा हमका से वायरल कर दे भाई।